अरे बचाओ, बचाओ, अरे बाप रे बाप, बचाओ रे दादा, रे दादा। अरे ये गोबरा, ये तो प्रधान जी हो रे, प्रधान जी। हाँ, अरे सड़किया टूट गया ना, गिर परिन। हाँ हो, हाँ, अरे बचाओ, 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 बचाओ। सारे पहले गड़िया हटाओ, गड़िया। प्रधान जी उठाओ, उठाओ प्रधान जी। भैया, गोबर, लागत बा हमार गोड़वा टूट गए। हाँ, गोड़वा टूट गए। अरे तो प्रधान जी, जौन बोवा जाई उहे तो काटा जाई, हाँ? ऐसे सड़क बनाई लेबो, हाँ? ऐसे सड़क बनवाइबो कि दसों दिन ना चले, टूट जाए, तो का हुई बताओ? जनता कैसे आवत जात बा, हमरे लोग कैसे बिताइत बाटे? आज अपना आयो तो पता चला ना, हाँ? तो गोड़वा ना टूटी प्रधान जी, बताओ। ये प्रधान जी, जौन तोहरे ठेकेदार लोग नाहिन, कल्लू वल्लू, हाँ, वनके लोग इतना आँखी में धूर झोंकतिन कि का बताई, हाँ। मने जितना मटेरियल रही, हाँ, कुल जौन है, एकदम थर्ड क्वालिटी के डारत हिन, एका तो कबो देखेउ नाहीं, तो का होई? आज तू कम से कम अपने आँखी से देखेउ तो, हाँ, आज यह दुर्दशा के जौन भय है तोहार, एकर पूरा दोषी तोहरे ठेकेदार लोग बाटिन, एका समझ ले रहो। गोबर, तनिका कल्लू फोन मिला के बुलाओ तो, बुलाओ कल्लू का। ए प्रधान जी, का होई गए हो? का होई गए? वह टोलवा जौन है हल्ला भा कि प्रधान जी नरदहवा में गिर गई ना, का होई गए? कुछ ज्यादा तो नहीं लगाई लिहे हो प्रधान जी? अरे प्रधान जी, देखो, फोनवा नहीं करे परा, सारे के पता लग गए। हाँ, ई सार जासूस बाटे पूरा। का रे सारे बेवड़वा, तोका हम दिहे रहन एका बनवावे करती सड़किया, हैं? दसों दिन सरऊ सड़क नहीं चला तो कौन मेर बनाए रहो ठेकेदारी? है मेर बड़का ठेकेदार बन गया बाटे हो, हैं? मुँहा में की डारब और निकाल लेबे का, तू जान लिहो। आज के बाद जौन है तुहें यक्को सड़क वड़क का हम नाई देबे टेंडर, जाने रहो, हैं? सरऊ नहीं के हमरे रह गए रहा गोड़ हाथ तूरे के, हैं? बताओ, तू हमरे काम में अइबो सरऊ नहीं के? ए प्रधान जी, तनिका संभार के जुबान निकारा करो, का जान लो कैसे बात करत हो कल्लू से, समझो? हाँ, यह पूरे मंडलवा में, जिलवा में हमरे यस ठेकेदार केउ बाय नहीं। हाँ, चुनाव में जौन है चंदा हम तुहें दीत है, कोनो एहसान नहीं करत हो हमें ठेका पट्टी दई के। हाँ, और जौन है ज्यादा बतकही ना किहो, मुँह ना खुलवायो। हाँ, सड़की गलती कौनो नहीं बा, यही सड़किया कहीं जनतो तो जात बाटे। हाँ, जनता चला जात बा, नाई गिरत बाटे, और तू कैसे गिर गयो? अरे ओवरलोड हो जात होबो, हाँ? हाँ? दुई बोतल, चार बोतल पी जाबो दिन दहाड़े, तो का होई जाई प्रधान? हाँ? गिर नाई जाबो, तो सड़की गलती देबो। और रही बात जौन है बनवावे के सड़क वड़क, तो जैसन करनी वैसन भरनी, हाँ? 50% तू पहले ले लेबो कमीशन हमसे, तो 50% में बताओ, हमरे लड़के बच्चे नाहीं, हम अपन खेत बेच के जौन है सड़क बनवाइब? 50% में तो हम जौन है सड़किया बनवाइब, और 50% में बताओ हम कैसे का करी, हाँ? कौन मटेरियल डरवाई दी? तो 50% तो तुहें पहले कमीशन चाही, ओकरे बाद आहो चिल्लात हो, हाँ? अब जनता जनार्दन आई तो वही बीच में हम कही देबे, हाँ? हम तनिको भर डराब नाई, हाँ? हमार तनिको भर एक रोमा उखाड़ ना पेबो का, जाना रो प्रधान जी। हाँ, अब हमरे बहुत बड़ा ठेकेदार हो गए हैं, तोरे 72 प्रधान हमरे अगवा पिछवा घूमत थे, समझो? और ज्यादा बतकही हमसे ना किहो तनिको भर। हाँ, चुनाव सारा खर्चा हम देते हैं, और आओ हमसे बवाल बाजी करे, और जुबान संभार के का बताई दी थे, जुबान संभार के अपने में रहा करो प्रधान। हाँ, अपने हैसियत में रहा करो, तोसे तनिको भर हम कम बीघा नाई जोते हैं, एका समझे रहो। हाँ, और जे कल्लू से पंगा लेते ना, तेका कल्लू नंगा कइ देते, एका जाना रहो, अच्छे अच्छे कल्लू से पंगा ना ले पौतीन। देखो प्रधान जी, तनिको भर शर्म लिहाज नाई बा एकरे। हाँ, ई बेवड़वा जौन है, कौने हिसाब से बतियावत है? खाक सारे के नाई आटत है प्रधान जी, तोहरे दियन हुआ, तू एका जौन इतना बढ़ावा दे दियो है। आज रुपया वाला होई गए है तो ऐंठ के केस बतियावत बाटे। देख लियो, जैसन करनी वैसन भरनी। हाँ, जैसन बोए रहो वैसे काटो। ई कलुआ के ठेका पट्टी देत रही, अरे हमरो लोग मांगत रहन, आवे रहन, हमरो लोग बटवा दिए रहन। हाँ, यक्को दाई हाल चाल नाई पूछो कि बच्चा कैसे जियत खात है। अब आज ई बड़का ठेकेदार होई गए है तो तोहरे ही जौन है मुँह में डारे लाग। बताओ हाल। अरे गोबर, चिंता मत करो, जिसको मुझे बनाना आता है, बिगाड़ने भी आता है। क्या समझ रखा है कलुआ? हाँ, क्या समझ रखे हो तुम? जिसको मुझे बनाना आता है, बिगाड़ने में भी मुझे देर नहीं लगता, चुटकी बजाते इसे मैं बिगाड़ दूंगा। अरे प्रधान, तोहरे बस प्रधान आइन कल्लू बिगाड़े। हाँ, बताओ, जेतना तोरे कुल अरजिया धना बाटे ना, जेतना कमान बाटो, हाँ, उतना तो हमार सरकार के यहाँ खाली उतना कमीशन के पेमेंट बाकी रहत है। हाँ, तू हम्मे बिगाड़ पइबो? अरे, तुहें हम प्रधान रहे देब तब ना, अब की तू प्रधान ना रह पइबो। हाँ, अब की परेशान ना हो, अपने भैया खुदे प्रधानी लड़ाई देत है। कल्लू भैया, कल्लू भैया, अब की हम्मे प्रधानी लड़ाई दो ना, हाँ, और इनके ना, इनके मुँहा में मने काव कही, हाँ, ये सब बाटे काव कही अब, हाँ, ये ना हम दिखाई दी, हाँ, कि जौन है कल्लू से और निरहू से का होत है दुश्मनी मोल, हाँ, इन्ना दिखाई देता, हाँ, इन्ना अब की प्रधान नहीं रहे दे, रुपया हचक के खर्च कर दिया जाई, घरे घरे टोला टोला, हाँ, बाँट गई ये सरऊ नहीं के जौन है, होइ जइहैं झंडू बाम। ये का बूझ लिए बाटिन, ये कल्लू भैया से आहिन जुबान लड़ावे। प्रधान जी, अभी भी समय है, समझ जाओ तुम, समझे? कल्लू जैसा पूरे जिले मंडल स्तर का जो है ठेकेदार हो गया है कल्लू। हाँ, अब अच्छे अच्छे सांसद विधायक आके हमारा तेल लगाते हैं और तोहरे बस प्रधान जौन है, आहो हमसे जौन है बात बतकही करे। हाँ, बताओ, यह नरदहा में गिरे के कारण का होइ सकत है? तू ओवरलोड पी लिहे रहा होबो, हाँ, दिन दहाड़े पी लिहे होबो, तो गिरबो नाहीं, हाथ गोड़ नाहीं टूटी, हाँ? और रही बात सड़किया काहे टूट बाटे, तो जब 50% कमीशन लेबो, तो 50% में हम का बनवाई दिए, हाँ? आपन ले जाई खेत ओत बेच के तब बनवाई, हाँ? पैसा ना लिहे हो तो तब तू हमें डांटे लायक रहो, समझो? 50% पहले कमीशन ले लिहे बाटो, तो का बोलबो? ऐसा है प्रधान जी, तब तो कलुआ के निरहुआ तनको रत्ती भर गलती है नाहीं, आपे गलती है। जब 50% कुल के जौन है, पहले में पेल दिहे बाटो, कमीशन ले लिहे बाटो, तो 50% में बेचारे कैसे बनवावें, हाँ? कैसे बनवावें? उन्हन के गलती थोड़ा बाटे। हाँ, निरहुआ कल्लू भैया, तो लोग के गलती तनिको भर नाहीं बाटे, रत्ती भर गलती नाहीं बाटे। हाँ, तो लोग निर्दोष बाटो। और प्रधान के साथे जौन आज हादसा भय, प्रधान खुद जिम्मेदार बाटिन। हाँ, जब 50% पेल के पहले ले लिहे बाटिन कमीशन, तो कौन सड़क बनी? हाँ, 10 दिन उ तो टिका बा सड़क के, पाँचों दिन नाहीं टिके रहे के चाही। हाँ, और तो कल्लू भाई सड़क बनवाइन तो 6 महीना बना रही है, उ तो बहुत बड़ी बात है। हाँ, दसों दिन सड़क नाहीं टिके वाला है। ये मेरे के 50% में बेचारे कल्लू भैया और निरहू भैया दोनों जने का बनवाइबो? हाँ, हम तोहरे साथे बाटेन। अरे भैया, कि तू चुनाव लड़बो, हाँ, तो हम तोहरे साथे रहब, हाँ, काहे से कि अच्छा अच्छा सड़क बनी, हाँ, तोहरे लोग के सड़कियो बनावे आवत है, हाँ, तो कमीशन के तो चिंता नाहीं रही, हाँ, तो एह नाते अब की जब चुनाव लड़बो, तो तोहरे लोग के वोट दे जाई, प्रधानी अब की लड़ लो, हाँ, और ताकि हमरे गली मोहल्ला के एकदम बढ़िया क्वालिटी के सड़क बने। अरे भगवान, अरे देखे हम चमचम चमचम कराई देब सड़किया, हाँ, सड़किया पे सोना चांदी हीरा मोती कुल जड़वाई देबे, हाँ। अरे ए निरहुआ, सरऊ नहीं के कुछ ओवर नाहीं बोल जात बाटे हो, हाँ? सड़किया सरऊ नहीं के जौन है हीरा मोती सोना चांदी जड़इहैं, सारे चूतिया कहीं के बर्बाद करबे है हम्मे। ए, कल्लू भैया, तू नाहीं समझत हो, नेता लोग के कमवे होत है आधा झूठ बोले के। हाँ, जौन कहत ही नेताजी चुनाव पहले, उ कौनो जरूरी थोड़ा है कि पूरा करत ही ना। ई कुल राजनीति के एक ठो जौन है हथकंडा हुए, हाँ, ऐसे कुल कई जाला, तुहें नाहीं आवत राजनीति करे, तू खाली ठेकेदारी करो, हाँ, राजनीति हम करब, हाँ। गोबरा, गोबरा, चल हम्मे घरे लेके चल, हाँ, चल टेंगा टेंगा लेके चल, हाँ, और हॉस्पिटल चले के चल, देखाई ली गोड़वा टूट तो नाहीं बाटे। रही बात इनके लोगन का, इनके बेहल्ला लोगन का हम देख लेबे, हाँ। ये का बूझे बाटिन सरऊ, चार दिन के धन कमाई लिए बाटिन तो बड़का धनवान होइ गए हैं। ये नाहीं जनतिन सरऊ कि हमार बाबा दादा आजा जौन है जमींदार रहिन, हाँ, इनके वाल हगंडा सारे जौन है हमार बराबरी के पइहैं, हाँ। चलो तू हम्मे लेके घर के चला, इनके लोग का तो हम बताइब, हाँ, इनके लोग के कहानी सेट कइ दीथे, परेशान काहे बाटिन। देखा ये प्रधान जी, खिसियान बिल्ली खंभा निकोले, हाँ। अब एमहन तू का बोलबो, हाँ? उनके लोग के का गलती, जब तू कमीशन ले गया तो कुल बाती के, हाँ? तो तोहरे गलतियाँ तो बा, उन्हन के गलतियाँ थोड़ो बाटे। अरे हाँ भैया, सही कहा, तो गलतियाँ तो कुल हमरे बाटे। एन्हन सारन के बढ़ावा दे दिहन, हाँ, एन्हन सारन के जौन है मूड़े चढ़ाई लिहन, हाँ। अब तो गलतियाँ हमार कहबे करबो सब जने, हाँ, लेकिन अब ये गलती नाहीं होई, हाँ। अब इनके लोग सरऊ एक्को टेंडर पाए या एक्को सड़की के, हाँ, हमरे जीते जी तो नाहीं पइहैं इनके लोग, हाँ। अब परेशान ना हो, अब सड़क जौन है हम खुदे रहि के बनवाइब, हाँ। अब ये गलती नाहीं करब कि ठेकेदार के भरोसे, हाँ, और जनता के जौन है आँखी में धूर झोंकवाई। हमें माफ कर दो भैया, हाँ, अब ठेकेदार के भरोसे नाहीं रहब, हम अपना खुदे रहि के बनवाइब, हाँ। अरे बात है प्रधान जी, गुस्सा हो ना तनिको भर, हम बताइत है, ठेकेदारो गलती नाहीं है, गलती आप है, अगर आप कमीशनवा 50% बंद कर दो ना, तो कौनो ठेकेदार रही बढ़िया बनाई, हाँ, केतना खाई ले, लेकिन पहले अपने पेटवा हाथ नाहीं बाटो, हाँ, अपने जौन है 50% ले लेबो, तो ठेकेदारन के कौन गलती बाटे, ठेकेदारन के गलती देबो। देखत हो भाई बहन, देखत हो प्रधनवा के, ई कल्लू से पंगा लेत है, हाँ, ई नाहीं जानत है कल्लू ठेकेदार से जे पंगा लेत है, तेका कल्लू नंगा कइ देथिन, हाँ। हम डरावर आप थोड़ो, जब ये 50% कमीशन ले लिहे, हम कौन में सड़क बनवाई? कमीशन ना लेतिन तो हमें डांटे बोले लायक रहतिन, हाँ? हम चूतिया थोड़ो हैं, हाँ? बढ़िया फर्स्ट क्लास चमचमावा जौन है सड़क बनाई, हाँ, एकदम चमकत कि आप लोग चाहते हो तो जिभिया लेके सड़कियो चाट लेते हो, हाँ, इतना बढ़िया चमचमावा हम सड़क बनाए दीत, हाँ, कि जनता जनार्दन ओपार सोई लेत और ओकर पप्पी ले लेत सड़किया के, हाँ, इतना सुंदर सड़क बनाई। लेकिन बताओ, ई प्रधनवा समझत नाहीं बाटे, 50% कमीशन पहले खाई लिए बाटे। तो भाई बहन, ऐसन वीडियो अगर देखे के इच्छा हुए आप लोगन के, तो हमार चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो। तो ऐसे कल्लू एक एक वीडियो ऐसे आपके लिए एक एक कहानी लेके अइहैं, हाँ, जो जीवन के घटना घटत है, वो है आधारित पे हम वीडियो लेके आइत है। तो आप लोग हमरे चैनल के सब्सक्राइब करब बिल्कुल भी ना भुलाओ, और सब्सक्राइब जरूर करो और कमेंट लाइक कर दिया करो, हाँ, कि आप लोगन के कैसन वीडियो लाग, तो ओसे हमार हौसला बढ़त है और हम आप लोगन के लिए एक नया नया कहानी लेके आवा करब। हाँ, और जौन आप कहबो, ओपर कहानी बनाए के हम जरूर देखाइब जनता जनार्दन के। हाँ।